दहिजारा दिनौ रात खाली सोवत है। ओहो मम्मी, हम सोवा नाई रहेन, खाली अखिया बंद किहे रहेन। काम कै ना काज कै, दुश्मन अनाज कै, थरिया भर खाई लियत हौ और दिन भर घूमत हौ। नाही मम्मी, कमवो तो करीत है हम। उहो दूसरे के, अपने घरहू के एक्कौ काम करत है तैं? अब मम्मी, काम तो काम हुअत है, चाहे आपन करो चाहे दूसरे के। पढ़े तो तै जाते नाई। जाइत तो है मम्मी, हफ्ता मा 3 दिन। हफ्ता मा 7 दिन हुअत है, तै तीने दिन काहे जात है? अरे मम्मी, एक ठो संडे निकार दियो, बचा 6 दिन, 3 दिन जाते हयन, बचा 3 दिन। 3 दिन हम यहाँ से नाई जाइत है, मैडम मुर्गा बनावत ही। और हम्मे तू तो जनते ही मम्मी, हम नॉन वेजिटेरियन हई, शुद्ध शाकाहारी। तो वही एक दिन पहिले बताए दियथिन, "कल्लू काल्ह मुर्गा बनाइब", हम वही दिन जाते नाई हन। हम्मे तो लागत है तै उहो 3 दिन खाली जात है हाजिरी बनावे। तोका आवत जात कुछु नाई। अरे नाही मम्मी, हम अपने क्लास के मॉनिटर होई। हाँ तब का, जेका पढ़े लिखे के नाई आवत है, वन्हे मॉनिटर बनाई दियत है, आपन देख रेख करब। मम्मी, यकीन नाई करबू, मास्टर साहेब पूछिन हमसे, नाउन किसे कहते हैं? हम कहेन, "गुरुजी, नाऊ के दुलहिन का नाउन कहत हैं।" तुरंते कहिन, "बैठ जाओ, जानत है कल्लू का सब पता है।" उ तो हम्मे पता है, तुहे केतना पता है। हमहू कुछ पूछित है, ना बताई पायो तो लोटाई लोटाई मारब। ना बताई पाइब तब ना मरबू? हाँ, हाँ, नाई बताई पइबो तब्बे मारब। तो पूछो, कल्लू तैयार है। तनी भर हेन्ने आवो। लियो, आई गयन। तो तू अब बताओ कि तू चौराहे पह से लौटा हुओ और रास्ता मा एक 500 के नोट गिरा हुओ, एक 1000 वाली, तो तू कवन वाली उठइबो? 1000 वाली मम्मी। काहे मारत हिउ? मने दहिजरक पुतवा, 1000 वाली नोट बंद होई गए है, 1000 वाली उठाई के का करबे? अरे मम्मी, हम्मे लागा ढेर का लेई। हम कहेन रहा नाई बताई पइबो तो लोटाई लोटाई मारब। दिमगवा उमगवा हिल गए मम्मी, बड़े जोर कंटाप मारिउ। अब की यहू से तेज मारब, दूसरा सवाल के जवाब नाई दे पइबो तो। अब की के जवाब बहुत शालीनता से दीहैं कल्लू, तू पूछ लियो मम्मी। हाँ तो बताओ, वह दिन तो तू मटियामेट कई दिहे रहेउ, अब वकरे दूसरे दिन तू चौराहे पह से लौटा हुओ और रास्ता मा एक ठो 100 के नोट गिरा हुओ, एक ठो 1000 वाली, तो तू कवन वाली उठइबो? मम्मी, 100 वाला नोट उठइबै। तोहार तो हम मारब, कनबज्जा लाल कई देबै। मम्मी, 1000 वाली बंद है तो वका उठाए का करबै, 100 वाली नोट उठइबै। का रे हरामखोरवा, 1000 वाली नोट बंद रही तो वका केउ लइके काहे चली? औ काहे उ राही मा गिरी? हाँ मम्मी, तू पढ़ी तो नाई हू लेकिन कढ़ी जरूर हू। पढ़ा कबो कबो कढ़ा के आगे चकमा खाई जात है, देख लियो। आजे इहे जीता जागता उदाहरण है। अब अगर तीसरा सवाल के जवाब नाई दे पायो तो उठाई के यही छाता पही से फेंक दियब तुहका निचवा। तू पूछो मम्मी, ई नौबतई नाई आई, अब की बतइहैं कल्लू। हाँ तो बताओ, अगर दूसरे दिन फिरू तै चौराहे पह से लौटा हुअस और रास्ता मा एक ठो 100 के नोट गिरा हुआ और एक ठो 500 के नोट, तो तै कवन वाला उठइबे? अब की तो दोनों नोटिया चालू है। मम्मी, हम 500 वाला उठइबै। अब मम्मी, अब की काहे मारिउ तू? इहे शुक्र मनाओ कि तुहका उठाई के फेंकित नाई है छता पह से। अब 500 वाली नोट चलत है, 500 वाली नोट बड़ी है तो उहे ना उठइबै। कहो हरामखोरऊ, दूनो उठाई लेबो तो का होइ जाई? मने 500 उठाई लेबो, 100 रुपया केहू और खरती छोड़ देबो, उहो उठाई लिए के चाही ना। हाँ मम्मी, ई तो हमरे दिमगवे में नाई आए। मम्मी, अबहीं तक हम नींद में रहनी, यही लिए जवाब सही सही नाई दे पायन रहा। अब पूछो, अब हम जवाब सही सही देबै। अब की काहे मारिउ? मने आयन है तैसे कहन है कि सोवत है तै। तब तै कहत है कि मम्मी सोइत नाई है, खाली अखिया मूने ही। अब तै अपने कहत है कि हम निदान हयन, आय? अरे मम्मी, तू हमरे मम्मी हुओ, हम्मे तो कबो कबो शंका हुए लागत है। अब की तो पूछो मम्मी, अब की हम बतइबै। अब हम समझ गयन है जवाब कैसे दिए का है। मने हरामखोरवा, एक दिन रुपया गिर गिर जाई केहू के, 2 दिन गिर जाई, 3 दिन गिर जाई, रोजे रोज केहू के रुपया गिरी? अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, हम लुट गयन, बर्बाद होइ गयन। अरे, ई तो बड़की अम्मा का आवाज हुए। आज ये कवन कांड कई ढारी दादा। अरे मोरी मैया। का भय बड़की अम्मा? अरे ना पूछो भैया। अरे तो पूछिहै नाहीं जिज्जी तो कैसे जान मिली का भय? अरे, अरे, के मर गए झिनकू के अम्मा? तू तो सबका मरही का अगोरत हऊ। अरे, अरे, यस बात नाई है, यही मेरवा रोवाई खाली केहू के मरही पे रोवत हिउ। अरे चोरी हुई गे झिनकू के बप्पा। भय दिन दहाड़े चोरी कहाँ हुई? कहाँ हुई नाई, होई गए छोटे जने। अरे काव हेराई गए हो? ना पूछो छोटे जने। अरे तो केउ पूछी नाई, अउ तू बतैबू नाई तो के कैसे जान पाई काव हेराई गए तोहार? अरे झिनकू के बप्पा, गैस सिलेंडरवा चोरी होई गए। अरे बाप, अबहीं कल्हिये लइके आयन रहा, अब 45 दिन नाई मिली, अब बुकिंग 45 दिन बाद होई तब्बे मिली। अब काव होई रे दादा? कुछु नाई होई, काव होई, चलो लकड़ी तूरो, वही पर खाना बनी। लकड़ी कहाँ तूर मिली ए कल्लू के पापा? अरे हुआँ माझी वाल पहाड़ तूर ढारिन रहा तो लकड़ी में कौन बड़ी बात है, चलो हम तूरित है लकड़ी। चलो पहिले घरे लकड़ी तूरे बाद में, नाई कहूँ अपनौ न गायब होई जाए, उठाई लई जाए कौनो। हाय रे हमार सिलेंडर।